काहू गुठला, अरे तू भइलू इतना सुंदर लागत हो, कैसे अइलू कौने कहीं? हाँ, हमार घरवा तो कुली ओर से बंद पड़ल बा, हम तो कमरा में सुतल लाली है, तू कैसे आ गइलू? बतावा तनी त गुठला। अरे जी, तुमसे उससे का मतलब है? तुम तो बस देखो हम कैसे लग रहे हैं। ये बताओ हम कैसे लग रहे हैं? तुम तो बहुते सुंदर लग रही हो, बहुते सुंदर, जैसा लग रही हो कौनो अप्सरा हो, अप्सरा। ऐसन का हम बताएं, तुम्हार हम प्रशंसा नहीं कर पा रहा, इतना खूबसूरत लग रही हो, का बताएं। तब आवा है बेटा, बैठा, काहे वो लम्बा खड़ी है वो। मैंने जिसको दिल ये दिया है, मैंने जिससे प्यार किया है, वो हो तुम, वो हो तुम, वो हो तुम, वो हो तुम। मैंने जिसको दिल ये दिया है, मैंने जिससे प्यार किया है, वो हो तुम, वो हो तुम, वो हो तुम, वो हो तुम। बताओ कैसे दिख रही हूँ? तो तुम हमारा जान मार रही हो, जान। अब क्या कहें हम? इतना गजब। अच्छा, ड्रेस कैसे एक मिनट में बदल के आ जाते हो? हैं? कैसे बदल लेते हो? कहो, अरे जैसे तू भइली हो एकदम उड़नछू, उड़नछू। उड़ती चिरैया भइली, फुरगुद्दी भइली हो। फुर फुर आवत हो, फुर फुर जात हो, चुंज कई कई। आज तुमको मैं नाच के भी दिखाऊंगी और डांस भी कर रही हूँ तुम्हारे लिए। कसम से, कसम से, कसम से, कसम से, वो हमें प्यार हो गया। सनम से, सनम से, सनम से, सनम से, दिन महीना समा साल ऐसा रहा, पहले दिन का मेरा हाल ऐसा रहा, तो कहाँ दिल खो गया। कसम से, कसम से, कसम से, कसम से, वो हमें प्यार हो गया। सनम से, सनम से, सनम से, सनम से, कहाँ दिल खो गया। कसम से, कसम से, कसम से, कसम से, ओ हमें प्यार हो गया। सनम से, सनम से, सनम से, सनम से, दिन महीना समा साल ऐसा रहा, पहले दिन का मेरा हाल ऐसा रहा, कि कहाँ दिल खो गया। कसम से, कसम से, कसम से, कसम से, वो हमें प्यार हो गया। सनम से, सनम से, सनम से, सनम से। अब बताओ, कैसी लग रही हूँ? मेनका लग रही हूँ, मेनका। अप्सरा नहीं होती है, मेनका। मजा आया विश्वामित्र का तपस्या भंग कर दी। बताओ, मैं कैसी लग रही हूँ? आई थी ऐसे सफेद एकदम, वैसा लग रही हो, एकदम सुंदर। अब हमार तुम तपस्या भंग कर दे रही हो, बता रही हूँ तुमसे। कभी अखियाँ मिलाऊं, कभी अखियाँ चुराऊं, कभी अखियाँ मिलाऊं, कभी अखियाँ चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी घबराऊं, तेरे गले लग जाऊं, मेरे खुद पे नहीं काबू, बिना पायल के ही बजे घुघरू, बिना पायल के ही बजे घुघरू। कभी अखियाँ मिलाऊं, कभी अखियाँ चुराऊं, कभी अखियाँ मिलाऊं, कभी अखियाँ चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी घबराऊं, तेरे गले लग जाऊं, मेरा खुद पे नहीं काबू, बिना पायल के ही बजे घुघरू, बिना पायल के ही बजे घुघरू। तेरे मेरे होठों पे ये मीठे मीठे गीत मितवा, आगे आगे चले हम तो पीछे पीछे प्रीत मितवा। तेरे मेरे होठों पे ये मीठे मीठे, मीठे मीठे गीत मितवा, आगे आगे चले हम तो पीछे पीछे, पीछे पीछे प्रीत मितवा। बताओ, कैसे दिख रही हूँ? अब तो तुम एकदम बिजली गिरा रही हो, बिजली। ऐसे गिरा रही हो जैसे करंटवा मार रही हो हमको। का बताए तुमको। न आँखों में नींद, न दिल में करार, मोहब्बत भी क्या चीज होती है यार। कभी बेखुदी तो कभी इंतजार, मोहब्बत भी क्या चीज होती है यार। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है। कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। ऐसे में मेरे दिल को कोई समझाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। ए गुठला, तुम्हें सच में हमसे प्यार हो गइल, तुम्हें नहीं मालूम बा का? दिल हो के जुदा तुमसे रह पाता नहीं है, दिल हो के जुदा तुमसे रह पाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, कि तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है। न आँखों में नींद, न दिल में करार, मोहब्बत भी क्या चीज होती है यार। कभी बेखुदी तो कभी इंतजार, मोहब्बत भी क्या चीज होती है यार। घूंघट की आड़ से दिलबर का, दिलबर का, दिलबर का हो जब तक ना लगे नजरों से नजर, ये प्यार अधूरा रहता है। घूंघट की आड़ से दिलबर का, दिलबर का, दिलबर का, दिलबर का। ओ घूंघट की आड़ से दिलबर का, दिलबर का, दिलबर का, दिलबर का। ओ घूंघट की आड़ से दिलबर का, दिलबर का, दिलबर का, दिलबर का। ओ मुझे नींद न आए, मुझे चैन न आए, जरा जाए कोई ढूंढ के लाए। न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया। हालत क्या है, कैसे तुझे बताऊं मैं, करवट बदल बदल के रात बिताऊं मैं। पूछ जरा पूछ क्या दर्द है, दर्द बड़ा बेदर्द है। पूछ जरा पूछ क्या दर्द है, दर्द बड़ा बेदर्द है। ओ हालत क्या है, कैसे तुझे बताऊं मैं, करवट बदल बदल के रात बिताऊं मैं। पूछ जरा पूछ क्या हाल है, हाल बड़ा बेहाल है। पूछ जरा पूछ क्या हाल है, हाल बड़ा बेहाल है। हालत क्या है, कैसे तुझे बताऊं मैं, करवट बदल बदल के रात बिताऊं मैं। ओ सनम, ओ सनम, तुमको मेरी कसम, ओ सनम, ओ सनम, तुमको मेरी कसम, कहाँ प्यार हो गया कसम से, कसम से, कसम से, कसम से। आंखें बंद करके जो एक चेहरा नजर आया, वो हो तुम, तो हो तुम, वो तुम ही हो मेरे सनम, वो तुम ही हो मेरे सनम। आंखें बंद करके जो एक चेहरा नजर आया, वो तुम ही हो, वो तुम ही हो। धरती पे चाहे जहाँ भी रहेगी, तुझे तेरी खुशबू से पहचान लूंगा। अगर बंद हो जाएगी मेरी आंखें, तो मैं तेरी धड़कन से ही जान लूंगा। ओ अगर बंद हो जाएगी मेरी आंखें, तो भी तेरी धड़कन को मैं जान लूंगा। ओ हमको तुमसे प्यार हुआ है, ये जिया बेकरार हुआ है, कि कुछ और सोचने की भी फुर्सत नहीं है, तुम ही तुम निगाहों में हो, कि और कुछ सोचने की जरूरत नहीं है, कि तुम मेरी बाहों में हो। ला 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 ला। दिल लगा लिया है मैंने तुमसे प्यार करके, तुमसे प्यार करके, तुमसे प्यार करके। मेरे दिल जानी, मेरे माही, मेरे ढोलना, कोई सुन लेगा, जरा धीरे धीरे बोलना। ओ मेरे दिल जानी, मेरे माही, मेरे ढोलना, कोई सुन लेगा, जरा धीरे धीरे बोलना। दिल चुरा लिया है मैंने तुमसे प्यार करके, तुमसे प्यार करके, तुमसे प्यार करके। दिल लगा लिया है तेरा इंतजार करके, तुमसे प्यार करके, तुमसे प्यार करके। कहो ये बनवारी, हमरे बेटउआ का होई गइल? हमार बेटउआ काहे सपनवा में सुतले सुतले गावत, कहीं भूत प्रेत नहीं धइले हमरे बेटउआ के? अरे राम हो, चला कब बिहान भी नहीं सोखा ओझा के देखावे के परी। अरे ददई हो ददई, आज राती हमार बेटवा एकदम रात भर बड़बड़ात बा। हमरे बेटवा का हो गए? सुतल रहल हवे उठुआ पे बेडे पे, और का जानी कैसे नीचवा सुती गइल जाए के। अरे हमार बापा, हमार बेटउआ का होई गइल हो बनवारी? ई तुहरे जब ज्यादा छूट देले के नतीजा है। सगरी दिन घुमाला, पढ़त लिखत एको अक्षर हइये नाई। आ का बोलाला, लिया लिया चाँप चाँप ऊपर से बिस्तरा के दे दे खाना के ठुसैबी, घुमैबू, मजे से मस्ती करत बा। और का है, और का है? हैं? एकरे भूत प्रेत धइले बा साले के। रात भर बक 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 गीत गाना गावत बा, मरले एकदम करेजा थेथर कइ देले बा। हमें ये बगल में सुता, हमार नींद डिस्टर्ब कइके धइ देला साला। हैं? हम दिन भर ड्यूटी करी, उठवा करी और रात के हम चैन के निदियो न ले पाई। एकरे माले मारत एकदम कपछई कइ दे, ई गावत बा, नाचत बा यहीं रात के, पता नहीं चिल्ला चिल्ला जोर जोर से, पता नहीं 2-4 घंटा होइ गइल, इतना नींद हराम कइ देले। 12 बजे से गावत बा, 4 बज गइल एकर साले का। हम करवट बदल बदल के, बदल बदल के परेशान है, अब चुप हो जाए, अब चुप्पन होत बा। आखिर नहीं करे घर में आवे पड़ी कमरा में। हैं? इतना मस्ती बाई, आ देखत ना हो कैस कैस गावत बा, गनवा ना सुनत तू ये का? पता नहीं कौन दुनिया में विचरण करत बा ई साला। नहीं बनवारी भैया, हमके लागत बा कि इनके कुछ होई गइल बा। हाँ, नहीं तो ऐसा नाई गौते चिल्ला चिल्ला रात के। एकदम हमरो कमरा में आवाज जात रहल, हमहू भाग के आइली कि का हो गइल, चिल्ला चिल्ला के गावत बा दुनिया के तरह तरह के गाना। एकदम हमहू भाग के आइली, देखत ही गावत है। भुइयां सुतल हमें, बेड़ा ओड़ा उतर के नीचे सूत गइल बाटे। अब पता नहीं कैसन गावत हमें और का करत हमें, निदियम बाटे ही। एकदम बिल्कुल होश नाई बा इनके। और लगत है इनके कुछ भूत प्रेत धइले ले बा, भूत प्रेत का साया धइले ले बा। अरे तुम पचन चुपाइल रहा, रुका, अब इनके हम भूत के साया छुड़ावत है, ये तो हम इनके समन में छुड़ावत है, रुक जा। चार एड़ा लगाई, अब भूत प्रेत के सब साया निकल जाए इनके। अरे पापा जी, अरे पापा जी, हमको छोड़ दीजिए। अरे पापा जी, आप हमको क्यों मार पीट रहे हो? हमने क्या ऐसी गलती कर दी? अरे तुम गलती कर रहे हो, तुम चिल्ला चिल्ला हमारी नींद हराम कर दिया और तुम कह रहे हो गलती किए हैं। का गलती किए हैं? तुमको गलती बताएं? रात में चिल्ला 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 चिल्ला, तुम साले 12 बजे रात से चिल्ला चिल्ला 4 बजे तक गाए हो, हमारी नींद हराम कर दिए हो साले। और तुम कह रहे हो कि हम का बोला, का गलती किए हैं? तुम अपनी अम्मा को डरा दिया, चाची को डरा दिया, सबको डरा दिया रात में, सबकी नींद हराम कर दिया। तुम कह रहे हो कि हम कुछ का किए हैं, पूछ रहे हो? चिल्ला चिल्ला काहे गा रहे थे जी? काहे गा रहे थे चिल्ला चिल्ला, बताओ? का तुमको हुआ, बताओ? इतना चिल्ला चिल्ला काहे गा रहा है, बताओ? अरे वो क्या है ना पापा जी, वो क्या है ना, मैं सपना देख रहा था, एक लड़की आई थी मेरे सपने में, गुटला नाम की, उससे मैं प्यार करता हूँ। वही आई थी मेरे सपने में, मुझे गाना गा रही थी, उसी के साथ गा रहा था मैं, उसी के साथ गा रहा था पापा जी। ससुरु हमन का नींद हराम करके गीत गाना गावत रहा लड़की के साथ। गीत गाना गई, हला, रुक जा। हमहू के लगत भैया, छोड़ दिया। हमहू लगत बा ना, इतना ऐसे हमार बेटवा नहीं रहा, भुतवा इनके धइले रहा। हमहू लगत बा यार, ऊपरा पर के भुतवा धइले ला, सपना अपना कहूँ कुछ नहीं, भुतवा रहा लेके धइले। अच्छा पाई ला तू महाराज लोग, तो हमके नहीं तब तोहरा बदन के लगाई बेका केड़ा। भुतवा धइले बा ससुरु के। मारत हम फिल्मी गाना, डायलॉग मारत हम, ससुरु भुतवा धइले बा। इश्कबाजी करत हो, इश्कबाजी ससुरु, तो इनके नहीं पता बा। लगता अब हमके अम्मा, अम्मा जौन सोचे थे न, उहे जौन बा, ट्रिक अपनाए के पड़ी, भूतवे बने के पड़ी, भूत वाली एक्टिंग करे के पड़ी लगता है। ई ससुर छोड़िए ना हमके, पापा मरिए हमके ऐसे। अब इन्हों दो चार कंटापा लगावत हैं, भूतवा के बहाना, रुका। साले, साले, हमको मारेगा साले, हमको मारेगा। रुक, बताता हूँ तुझको। ससुर तो नाई भूते का एक्टिंग करके मारे लगला अपनी बाप के। हम ससुर तोहार सारा चल बुझत है, थोड़ा बरवा अब्बा देखा ससुर तुहें आज बलिया डाली कैसन की नाई। यही दिन राती खातिर ससुर तुहें पैदा कैले रहली कि तू हमें मारो ससुर, हाँ? रुका ससुर, तू छोड़ा ते, आज तुहें मरी, मरी जाए के है। काट ही डारब ससुर, बिन बेटवा के रहब सही बा। ससुर त नाई हमरे ऊपर हाथ छोड़त हवा। अरे बनवारी, अबहिन तू नाहीं समझला, अबहिन नाहीं तू समझत हवा कि ऐसन हमार बेटवा कबो करे वाला नाहीं रहले, ना सीधा साधा बेटवा मारी तुहीं, तुहीं मारी हो, एक धइले बा भूतवा, फुटकी भूतवा धइले बा के, बरमवा धइले बा, बरमवा। पाइल लहा, नहीं तब तुहू के काढ़ब और तहार बेटवा ते आज बलियाई डारब हम। हाँ, बहकौले बाटू जब मारत बा ससुर हमें झोटा पकड़ के, हमार ससुर मारता खींच के झापड़ हमके ससुरा। एक भूत नाहीं ससुरा धइले बा, भूत नाहीं धइले बा ससुरा के, तुमके का पता? अरे नाहीं बनवारी भैया, ऐसन नाहीं रहना कबो। ऐसन काहे मरिहे अपने बापे के, इतना दीन डार नाहीं बा मरिहे तुहे। अरे इनके भूत धइले बा, मान लिहल जा भैया, मान लिहल जा। एके कैसो हाथ गोड़ बिनती मनुहार कह के मनावल जा। हाथ जोड़त हई, हाथ जोड़त हई तोहरे, तू के हवा बतावा, बतावा तू के हवा, के हवा? छोड़ दे, छोड़ दे भैया हमरे, छोड़ दे बनवारी भैया हमरे, मारो न, मारो न, के हवा, के हवा तू बतावा, काहे मारत हवा? अरे बरम बाबा, हम हाथ जोड़ के बिनती मनुहार करत हई कि आज के बाद से जवन कहल जाई तवने करब हम, दूसर नाई करब। उनका जान बकस दे, हमरे बनवारी के जान बकस दे बरम बाबा। और आप चाहत हई ना, आप चाहत हई कि एकर बियाह हम कई देई गुठला से बिना पैसा के, बिना दान दहेजे के, तो हम एकर बियाह कई देबे। हाँ, लेकिन इनका जान बकस दे, इनका जान बकस दे बरम बाबा। हाँ बरम बाबा, अरे ई बनवारी चाहे माने चाहे न माने बनवारी भैया, लेकिन हमने मानत है कि अब बरम बाबा आई हैं, बरम बाबा आई हैं। हम हाथ जोड़त है, जैसा कहबा वैसे गुठला के साथे बियाह कराई उठी, जैसा कहबा वैसे, लेकिन इनका बनवारी भैया के जान बकस दे, जान बकस दे बरम बाबा, और ये परिवार का रक्षा करा, रक्षा पाल करा। हाँ, तो 15 दिन के अंदर अंदर फटाफट बिना का बोलाला दान दहेज के एको रुपया अपने लग से लगा के झटाझट बियाह कई के किनारे कर, बियाह कई के किनारे कर, लवंडा अकेले नाई रही। बियाह कई के, शादी बियाह कई के घर में लेके आओ के जल्दी से ना गुठलो आके। और दान दहेज के चक्कर में मत पड़। अब अपने हाथे जाई के, खुदे ही जाई के हाथ गोड़ जोड़ के मनाई दुनाई के ओकर घर परिवार के बियाह शादी कर दी, मना ले। और जल्दी से बियाह कई के ले आवा लइका के। ए लइका के बियाह करा फटाफट। ई लइका अकेले नाई रही। और नाही तो पूरा घर भस्म कई देब, घर भस्म कई देब हम। बता दे, दान दहेज के लालच में तनिको तहन बचन परला, तब बनवारी बहुत मार जाई हैं, बहुत मार जाई हैं, सबसे ज्यादा बनवारिया कुटाई हैं। साले, तुझको अपने मर्जी से शादी ब्याह उसी के साथ करना, भाग जा लेके साले, भाग जा, लेकिन इतना बड़ा खेला मत खेल साले। बरम का नाम लेकर साले सबको अपने बात मनवाने के लिए मजबूर मत कर साले। मैं तो तेरा सब खेला जानता हूँ, कोई बरम वरम नहीं है, तू कितना भी मेरे को जान से मार देना तब भी मैं नहीं समझूंगा कि कोई बरम बाबा इधर आ गया, ठीक है? मैं अंधविश्वासों में से नहीं हूँ। तुझका अभी मेरा बाल छोड़ साले, तेरा अब हम जितना कमाई खिलाए आज तक ले, और साले वही नतीजा है। बैठे बैठे खाया, आवारागर्दी इधर उधर घूम घूम के किया है साले। लड़की के इश्कबाजी के चक्कर में साले हम लोगों माँ महतारी के साले ई दिन दिखा रहा है साले। बरम बाबा का तुम्हार सीधी सादी महतारी तुम्हारे जाल में फंसेगी, हम नहीं फंसने वाले। बस छोड़ साले, आज को बलियाए के तब्बे सांस लूंगा। बनवारी, हमरे बाल बच्चा के इतना बच्चा के हमरे जौन बा ऊपर कुछ बा, बरम बाबा आइल हवन, तो हमार बच्चा ये तरीक हरकत करत हवे। अब बनवारी तू ज्यादा या बोला भर मत, आ जौन बा, हाथ गोड़ बिनती मनुहार करा, कैसे बरम बाबा छोड़ दे, नहीं बरम बाबा छोड़िए नहीं, घुचा के मारी डरिहैं। बता दे बरम बाबा, हाँ बेटा, उनका हमार नाई मार दूँ, गरियावत बा तोहके। जानला, हमार बेटवा इतना नाई मन बड़ा बा कि तुहे मारी गरियाई अपने बापे के। ओ देख ले, बरमवा है दहिजरा पूत।